दिमाग है खराब किहा रात से, पंचर किहा है दिमाग हमार, पंचर किहा है, तो सार घर में का? मार। आवत है। ए बुआ, ए बुआ, ए। मामा, हे मामा, हे, हे मामा। मामा, नमस्ते मामा। कवन मामा रे सारे? मने हम तोर मामा होई? तो हमार मामा ना? मामा ना होई, काका होई, काका। काका? हाँ। नाही तो हमार मामा। काला है, काला है। ए, ई पगला सार कचुआए रहा थे, जहाँ मिलत है तहाँ। काला है मामा? केरा हुए लई जाई थे घरे। लाओ, लाओ। तुमका काहे दी भैया? अपने घर वालन का खवाइब कि तुमका खवाइब केरा? नहीं, हम खाबे। तू काहे खाबो यार, हमरे घरे रहते ना हो तब। हम तोहरे घरे, तू हमार मामा ना हो? बक सारे, हम मामा का करे हुई तोर बक? ए, फूफा, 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 लाओ। ए, सार कचुआए है, फुफ्फा ना होई हम। तब दे दियो, दे दियो केरवा। बक सारे, छोड़ हम। दे दियो, मैं दे दियो। का दे दी? यह, यह। यह का? यह जौन लिहा। केरा होई। तभी का करबो? ले सारे, एक ठो खाई ले, हले। ले। हाँ, ई रोयो ना, अबे जाओ ना। खाबो तू? ना, हम ना खाब। सही से खा सारे, बनरवन घतकाव खात ही, चबर चबर। ए मामा। हाँ। ई नीक लागत। तब नीक काहे न लागी? अच्छा, अब हम चलित है। ना, हम आउ लेबे, आउ। जब कुल तोही दे देबे, तब हम काव खाबे रे? हमरे घर वाले काव खइहैं? भाग सारे, अब ना दियब। ए मामा, हम बताई? हाँ। तोहार बिहावा होइगा ना? हाँ, होइगा बिहावा हमार। तब दुलहिन तोहरे आई? तब कैसे बिहावा किहन? दुल्हनिया आई गई। दुल्हनिया आई गई। सुहाग रात होइगा। ये का? मार होत है? मार नाहीं होत है, बात होत है, बात। अच्छा। हाँ, मिलन होत है। तब हे मामा? हाँ। जुआ परा है सारे। कई दिन होइगा नाहीं नहाइस। हम कही थे ना कि दुल्हनिया बदल लिया जा। तोहरे कहाँ दुल्हनिया ही? हमरे दुल्हन ना ही। तोहरे दुल्हन ना ही, तोहार बियाह नाहीं भवा है, तू रड़ुए रहबो सार, पागल हौ तू। तू पागल हौ ना? नहीं, हम अपने अम्मा से कह देबे। का कह देबो? हम कह देब, अम्मा पागल कहत। तू हौ तब कहब ना। हम जाए थे अपने अम्मा से कह देबे, जाओ। कितना नीक लागत है ना। हाँ। ए पगली, ले केरा। हे मौसिया, हम नीक लागित है? हैं? तू, हम तोर मौसिया होई रे? काका वो ना? बदतमीजी करत हो। हे देखो, हम लगाई टोपी, नीक लागत है ना? भैया होई तोहार भैया। बे मौसिया, बे गुस्सा लागत है। हे देखी। ले तोका खरती केरा लाए, हे, केरा। तुहू नीक लागत है मौसिया। नजरिया आई दियो। नजर लागे, लाओ झाड़ दी, लाओ। झड़ुइया, झड़ुइया से मारत ही पगली। ना मार मौसिया। थुक थुकाओ, इसे थुक दे। ना मार मौसिया, मारत तो ले, केरा खा। ले। ई का हुए? केरा, केरा। का करे लाए हो? खावा जात है। हे मौसिया, हम ना खाबे, बे। ले खा। नीक ना लागत खा है। पगली, केरा ना खाए पावत ही। ले। हे मौसिया, तू खाई ले, तू खाई ले। हे मौसिया, तोहार शादी वाले आए रही। ई का? शादी देखे आए रही तोहार। हमार सदिया भवा है, मेहररुआ हमार नैहरे ही, कै बाजी शादी होई रे पगली? हम नहीं जानते, वही आए रही चार ले मनई। केरवा खा। हम ना खाबे। ये खाए ले, इतना मेहनत से लेके आए हैं। हे। ले, ले, खा। देखो। अरे, तू खाई ले, तू खाई ले, तू खाई ले। पगले, एकदम पगले ही, देखो। तू खाई ले। ऊपर, ऊपर गिराए देती, बौड़ही ही एकदम। जाओ पगला मरो, मन कही तो खाए ले, नहीं परी रहा। काहे मारत हैं? के जाने कहाँ चला गया लड़को हमार। हे खदेरू भैया, हे। का भाभी? हमें लड़को देखे हो कहूँ? पगला का? पगला ना कहे। तब का कही? मने वो पागल है, तब पागल कही, हाँ, पागल ना कही, सकियत कही। पागल ना कहो ना, धइके करड़ियाए देब, इज्जतिया बनाए देब तहार, ठीक है? भौजाई, औकात में बात किहो। औकात में का बात करी? तहरो बहिनी तो पागल ही। हमरे बहिनी के तू पागल कैसे कह सकत हो? तो हमरे लड़को कैसे कहे? बहिनी हमार बहुत संस्कारी ही, ठीक है? हमार लड़को बहुत संस्कारी है। ओका स्क्रू ढीला है। तोरे बहिने के स्क्रू ढीला है। देख लियो भौजाई, अब उल्टा बोलत ही तू। तो यहाँ तो पूछा ना, बताओ कहाँ है, उल्टा ना बोलो, पागल ना कहो हमरे लड़का के, वही बगीवा में यहाँ एक ठो केरा दइ दिहन ना, वो बैठ के खात है पगलवन घती। ठीक है, जाई थे देखे। कहाँ रहे पगला? ते का करती पगली? बस हम तो सोए ही। हम उठ जाई। सोई जा, सोई जा, सोई जा। आते नीक लागत है। अच्छा, वो बहुत नीक लागत है। हाँ। हैं? हाँ। हे, हे। का? हम बताई? हाँ। चल, हमरे बियाह कर लिया जाए। बियाह? हाँ। ये कैसे होता पगला? हम बताई? हाँ। ये महन डीजे बाजत हो गा, घुम्मुड़ घुम्मुड़। तो तू नचबो? हाँ। कैसे नचबो? हम ना बताई, हमरे शर्म लागत है। बताए बे पगलू। ना। तू बहुत शर्मात हौ। ये बताई? हाँ। हमार मामा आए रहा। हाँ। तब कुछ लाए रहा। का ला रही? बस हमार मामी भाग गई। तब तो मजा आ गई ना? हाँ। हाँ, ये बात। अरे, हमार मौसिया आए रहे। तब? सही। का लाए रहा? कान का ऐसा लंबा लंबा लेके आए रही मौसिया हमार। कहाँ है? घर है मौसिया। हम चली? चलो। चल, चला। चल, मिला जा ना। हाँ, हाँ। और छोड़ के खाई लिया जाए। हाँ, चल। चल, चल। चल। आओ, ऐसे निकलिया। कैसे निकली पगला? आओ, आओ, हाथवा पकड़ा। हाँ, ऐसे पकड़ा। आओ, आओ। आओ, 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 आओ। ए पगली। का? तै सही बात नीक लागत। आ, तो हम तो नीक लागत है, हवा नीक लागत है तोहार। हमार? हाँ। हम तोहरे निहाय बान्हब। हाँ, ई मेर बान्ह लियो, और नीक लागी ना। खजुआत है। हाँ। हम ऐसे कह के ना। हे ला बताई। ए, ऐसे कह के, ऐसे कह के तू हमरे मेर बान्हो ना, जब दोनों जने एक मेर लागे। बस हम मिथुन बन जाते। हाँ, मजा आ जाए। सही कहा था। चलो, के आवा है तोहार नानी? मौसिया। मौसिया? जल्दी चल पगला, जल्दी। पगला। हाँ। अब देखो, बड़ा सुंदर लागत है पगलू। हम तोहरे निहाय लागित है ना? हाँ, हमरे निहाय लागत हो। हाँ, अब नीक लागत ना? हाँ, ये यहाँ घूमत हो रही का? हाँ, हाँ। हे, देखो पगलू, तब तो बियाह कहिया करत हो पगलू? हाँ? बियाह कहिया करत हो? हे पगली। का? हम बियाहवा करबै ना? हाँ। त तू हमरे दुल्हवा के देखे अइबो? आए। अइबो ना? हाँ, आए। आ, ये कितना नीक लागत हो। नीक लागत है? बहुत नीक लागत हो। ए, तोरे दुई ठू रहा, हमरे तीन ठू है। ए पगली। अबे खोलो ना, खोलो, नीक लागत बाटे, पागल। नीक लागत है? हाँ। ये का ओढ़ ली ना? हाँ, ओढ़ लियो। ला, ला बताई कैसे ओढ़ो। ए, ऐसे ओढ़ लियो। ऐसे। हम ओढ़ ली? ओढ़ ली, ओढ़ ली। मजा आएगा। मजा आएगा। ए पगली। का? लामो तो भी आवा। ए, हमार दुल्हनिया देखाइबो? हाँ, तोहार दुल्हनिया हम देखे आई। अइबो ना? हाँ। हाँ, ठीक है। ए, तोरे दुल्हनिया के मोच जाम रही। अरे बड़ा बड़ा, तोरा छोट छोट है। ई? हाँ। छोट है? तब? तब बड़ा कैसे हुई? बढ़ावे के पीछे पे। अरे, मुँहा का बावत हौ, खाली दहिया। ये ऐसे? हाँ, हाँ। ला, ला, हम खींच दी। मजा आएगा, मजा आएगा, मजा आएगा, मजा आएगा। पिरात। तू मौत ले पगली। कहाँ गई? ना है। ना है। कहूँ चला गई? लागत है, लागत है मौसी काने चला गई। हमें लागत है तोरे मौसी कौनो लेके भाग गई। मौसी आई थी तो मजा आई गई ना। वो क्यों रे पगली? का? मौसी हमरे हुए। भाग। भाग का हो? मौसी हुए। चला जा। चलो। ला, हम ओढ़ के चला जाए, डरवाई दिया। हाँ, ओढ़, ओढ़। चल, रुक जा, रुक। और चल, डरवाई दिया जाए ना। ऐसे, ऐसे चल, ऐसे, ऐसे चल। या, या, या। हाँ। तू नीचे से जाओ, हाँ। हम ऊपर से। जा, जा, जा। अब कैसे डरवावा जाए? गोड़वा पकड़ खींच ले। ताली ना बजाओ, जाग जे। हाँ। अभी मजा आएगा ना भिड़ू। ई का रे पगली? ई का? ई का? हाँ? ई का? ई कौन होई रे? पगला मारा का? ए बाबा। ए, देखा। ए बाबा, ए। का खींच दुए रही रे? हे, देख, हे, मौसिया, और देख, हमरे पगलू के दम निकला गए। तोरे किस पगला रे? तोरे किस पगला, हाँ? हैं? दिमाग है खराब किया रहा, पंचर किया है दिमाग किया हमार, पंचर किया है, ए। सार घर में का? हैं? का? का कर रहे यार? हम तो अरे सार का कर रहे? पगलक ना मारो। ए, ए, पगली, ए। का? हम बताई? हाँ। ये तोर मौसिया ना हो। हम इनके दुश्मन हैं। तो? तो तू अपने घरे जाओ ना। तू हमारे घर से जाओ। वो हमारे पगलक ना मारो। ना मारो पगलक हमारे। ये निहायत पगलंडी ही। भाई, भाई, हराम को। दादा कर ले पगला, दादा मार पगली, मार। ओ, ओ, ओ। अरे, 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 भाग गई, भाग गई, भाग गई। अब चली गाँव में है ना? हाँ, चली। चल, चल, हाँ। दादा, गोड़ वोड़ धोई ले। हे भाभी, अरे का तनी होइगा भैया? अम्बो फास दे देती तो भैया सऊदी रहत हैं रखे वो। अम्बो फास? हाँ, ई दाँत लाग गए है तनी भर। दाँत लाग गए है, कैसा है? अरे काट ली नहीं। तहार बहिनिया पगली? ओहो, भौजाई हमार बहिनिया पगली ना है। पगला काट लीसी अपने गौवा के। ओहो, पगला काट लीसी। हाँ, तनी देती तो बहुत तेज दर्द होत है। अब दर्दिया कुछ खींच ली। तो भैया रहा, बाम वाम खतम होइ गए। खतम होइ गए? खतम होइ गए। तब? तब का, वो सुई लगवाई लियो, क्या ना बिसहा उसहा हुए तो? टिसनस पकड़ ली ना? तब सुई लगवाई लो ना, वो पाके फोटे तो हिला के जाई लगवाई ली? हाँ, लगवाई लियो सुई उई। नीक बताई भौजाई, जाई लगवाई ली, नहीं तो बड़ी दिक्कत हुई जाई। तब दिक्कत तो हो ही जाई भैया, जाओ लगवाई लियो सुई उई, दादा तना बुरा दत कटा। हाँ, हाँ। हे बहिनी, वह टलवा तुम्हें कौन काम लाग गए? काम है, टलवा चलो तनी काम है। ओ पगला है, वो सुने हम दाँते काट लिहिसी। क्या का? पगली, ओ पगला, वो टलवा रहा था, दाँते काट लिहिसी। क्या का काटिन की? अरे अपने भैया के जब नाई छोड़िस, तब का हमरे लोग का छोड़ी अब्बे? सही, सही कहा। तब? दीदी, वो क्या आवत है? हाय रे दादा, वो तो पगली और पगला हुआ है। चलो तब। ऐसी ना आई है। आवत है। ए बुआ, ए बुआ, ए बुआ, ए बुआ। का है, का है? कल्याण मजा आएगा। हे बहिनी, दाँते वाते ना काट्यो। हे, हे, हे भाभी, हमार पगला नीक लागत है। हम नीक लागत है ना? नीक लागत है भैया। तू हमार हे, हे, हमार शादी कराई दे पगला से ना। शादी कराई दी? हाँ। ई हमार दुल्हा बन जाए, हम एक दुल्हनिया। आ जाई ना भाभी? हाँ, मजा तो आई जाई। हे बुआ। तहार बुआ ना होई। हाँ। हम भाभी होई। वाह, देखो वाह। हे भैया, हे भैया, छोड़ दियो। छोड़ दी? हाँ, छोड़ दियो। हाँ, हमार बियाह हो जाए बुआ। बुआ नहीं भाभी, बियाहवा तहर हम कराई देबे, ठीक है? ए, भाभी, कहिया करेबू? बताई कहिया कराई देबे? हाँ। कराई देबे 3-4 रोज में ही, हाँ। सही में? हाँ। ए, मजा आ जाए। मजा 3-4 रोज में। ई दुल्हनिया नीक लागत। ए भाभी, कइलू ना, हमरे पगला से शादी कइलू ना। अरे नाही बहिनी, का कहा थी दादा? कइलियो भाभी, नीक नहीं लागत है, देखो इतना सुंदर लागत है। देखी तो। देख लियो, देख लियो, देख लियो, देखो कई चीज के बांधे ही, देखो। हाय रे बाप, भाग ले, भाग ले, भाग ले, भाग ले। खदिया ले जा, हाँ? खदिया ले जा, चल। नाही। तब का भाग गई? अब आड़े इनसे बियाह करा जाए। हे, हमहू करब ना, हो जाई ना। हाँ, हम बताई, तू दूसर किस कइ लियो, हाँ। हम दूसर किस कइ ली। हाँ। हाँ। ठीक रही, ठीक रही। ठीक रही ना? हाँ, ठीक रही। हम जाए थे खाना खाए। हमारा वो भूख लागा है। अम्मा कुछ खवा, हम ना जानते, जा। ले, ले, ले। नीक लागी? खा ले। तू खा, तू खा। हम ना खाबे। तू खा, पहले तू खा, ला, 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 ला। ये क्रीम हुआ रे। हम खा लेन, जाओ। खा ली? तब का? अब तो मरी जाओ। मरी जाओ? हाँ। कौन में? अरे दादा रे, तब तो मजा आई सब देख के हंसी ना। हाँ, हमहू मर जाब तब। तू मर जाबो? हमहू मर जाब। ई का है? तब मर जाओ जी, तब बियाह होई। बियाह होई? अगर पहले ना होई। तब, हे, चली नानी किया। नानी किया? हाँ। अरे बहिनी, भाग ले रे दादा। भाभी। का हुआ भैया? का भाई, साँड़ वाड़ खेदे इतना तेज? अरे साँड़ नाई खेदे है, पगली और पगला खेदे हैं दोनों मिला। देख लियो भाभी, पूरा गाँव घूम लिया के, हाँ। हियाँ कुल मिले। कहाँ है? वो वही लसबिटिया में गए हैं दोनों जने। हे पगली। का पगला? ये खटिवा नीक लागत है नहीं? कितना गुलगुल है ना? हाँ। मजा आई यार। हाँ, यही सोवा जाई ना? हाँ। घरे ना जाओ। हाँ, ना जावा जाए। हाँ। खाए के भाग जावा जाए। हाँ। हाँ। नीक लागत है। हाँ। सोई जा पगला, सोई जा। हाँ। देख लो भाभी। ई का करत है दोनों जने? उठ, उठ, सारे, उठ, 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 उठ। ए, पगला, हमरे मार। ई चढ़ाई दे ना मारो। हरामखोर का करत? उठ, उठ, उठ। बाबा? भाभी? हाँ। देखो पगलान है बाबा। अच्छा, रहै दो ना मारो। का कहत हौ? नानी आई। मजा आई। इन्हें बहुत मजा आवत है, देख लो भाभी, इन्हें बहुत मजा आवत है। हे बाबा। वाह। बाबा। बाबा कब होई गए ने कहे हम? लवर के फिर से सोई जावा जाए। हाँ। चल, चल, चल। फिर तो तबाही देब गटैया में मरी गया वही बस। चल, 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 करबा। रहै दे भैया, मारो पीटो ना। ए पगली। उठ रे पगली, उठ, उठ। सुनो। लाइट के दोनों मिलक बियाह कराई दिया। हाँ, चल, चल, चल। जब दोनों जने सथवे रहत हैं, तो ना इनके सबके शादी बियाह कइ दिया जाए। चुप रहो भाभी, शादी बियाह कैसे कइ देबे? मने जिला जवार का कहे, इनहो हैरान रहत हैं, हमार लड़को हैरान रहत है, सथवे रहत हैं दोनों जने, तब का करबो? कह दे, कह दे, कह दे, मौसिया, कह दे। यकै सकल सूरत देखो, यकै बनरक सकल सूरत देखो। अब दोनों जने देखत ना है, का करत हैं, तो बैठाए रहो। दबाई दे, मर जाब अब्बे दोनों जने। अब एक जगह कबर रखब। हमरे, ए पगली। हाँ? चल, हम तो ही सोए, हम जाब ना, अंते ना जाब, हम पगली साथे रहबे। साथे रहबो? हम पगला के साथे रहब ना, ना हमर जाग मर गाथी, हियाँ बहुत नीक मुहाई लागल हा। अरे रतिया में यहाँ कुल गायब होइ जात है। ना तो हमरे यहीं रहबे ना, रतियो में हमरे यहीं रहबे, हमरे सथवे रहबे। हाँ। अब बैंड बाजा बाजत है, खवाई रहत है, खवाई हुअत है ना रे पगली? हाँ, हाँ। हाँ। कहाँ बनवाए रहा तो तोहरे सब खवाए बन? हो, हो, वाह। अरे, का कहत ही? उज्जर उज्जर रहत है। पकौड़ी। ए, कुल टट्टिया कहत हैं, जाओ भाभी। खाई तो नाई लिहिन कुल। कौन पता इनके सबके दोनों जन के। खाई अगर, बहुत नीक लागत है। तू का ना दिया जाए? हमरा सबका जरूरत तो ना है भाभी। पूछो ऐसे कि एकरे सथवा जिंदगिया काटी? काटबो एकरे सथवा जिंदगिया? हम ओका ना काटब, हम बहुत मोहाइत है पगली का। एकरे साथे रहबे? इनके साथे रहबा? हाँ, हाँ। अच्छा लागत है? हमें बहुत अच्छा लागत है पगला हमार, देखो कितना नीक है यार, देखो। अरे तो ठीक है, दो दिन खड़ी रहो। हे भाभी। का है भैया? गांव समाज के आदमी कुछ ऑब्जेक्शन लिए ओकरे पहले ना, हाँ। इनके दोनों मिला के शादी करवाई दिया जाए। तो वह तो हमहू कहत रहन। वह देख लो, देख लो। सार लब लब। सुधारे में खड़ा रहो, का करत मारो काकी। यह कनम कुछ बाय। वह ले, इनके पगलवन के चक्कर में हम रिश्तवे भूल जाए थे, तुका काकी कहि दिहन। चलो कोनो बात नहीं भैया। ए, ए पगली। लाओ शंख बजावा जा। हाँ, चल। सुधारे में खड़ा रहो, का तोहरे बोला करत हो उल्टा सीध। ई मेहरारू कहाँ रहत ही यार? तोहर अम्मा हुए। तोहर अम्मा हुए। अम्मा हुए? तो अपना अम्मा के नहीं चिन्हत है? हे भाभी, हे। अम्मा, अम्मा, सुनो। हाँ। सुनो, बियाह हुए जात है ना? हाँ। हाँ, अब शंख बाजी। हाँ, सही कहे पगला। शंख बजाओ, शंख। हे भाभी, एका पकड़ के ले जाओ तू अपने घरे, एका हम अपने घरे ले जाइत है, और दिन ठिकाना धई के ना, ना, शादी ना, बियाह। ना, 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 हम पकड़ छोड़ दे। ए पगली। चलिए, हमारे भाग चला जाए। पकड़ो, खींचो, खींचो इन्हें। चलो। रुको, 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 रुको। का? ये क्या हुआ? ये तोहार अम्मा। अम्मा हुआ। अम्मा, रुक जा, रुक जा, हाँ। रुक जा। रुको, रुको। हाँ। रुक जा, रुक जा। पागल कह दे हम। या बताई, ये बतवा ली हमारे तब चली ना। आओ। भाग, चल, भाग, भाग। हाँ। निहायते पागल है कुल, देखो भाग गए। तब अब का करबो, उतना घरी बतुआवा के खड़ा होके तब नाय कहे कुल लिहे चली घरा। तब हम्मे का पता रहा कि कुल भाग जइहें। चलो फिर से हेरो। खत्म।